अरे बकरी खरीदे चाहत रहा है। नहीं यार, कम चरावे ला ही। हैं? ए ला पकड़ा 100 रुपया। पकड़ा दे। 100 रुपया में कौन बकरी दे? अरे ला पकड़ा। अरे यार, नहीं, हम पैसा ना लेबे भैया। 200 पकड़ा। बकरी उठाओ बेटे, बकरी उठाओ। यार, बहुत ज्यादा ही सहारा दूल्हा। ए भैया, ये सब ना करा। भोसड़ी की, अब तो दारू पिया खातिर मार बकरी बेच दिया। वो जबरदस्ती ले जाता है भैया, हम ना ले देने। अरे यार। ए भैया। अरे भैया, ए। हाँ, तो हम का करी, देखा, पैसा दे दे यार। ए लौंडे। ए लौंडे। अरे। बैठ, बैठ। क्या हो भैया? क्या हो रहा है यहाँ पे? यहाँ पे कैसा माहौल मचा हुआ है यहाँ पे, हैं? ए, बैठ, रुको। अरे, बकरिया खरीदत ही यार। बकरी कितने ले यार? 300 में। 300? भैया, जबरदस्ती उठा के लेके जाता है। जबरदस्ती उठा के लेकर जा रहे हैं। पैसा दे भैया, हराम को नहीं ले फ्री में। अरे यार, अरे यार, ये तो 300 लायक नहीं है, कम से कम 500 लायक है ये। अरे, 500, 300 दे चुका है। ये भाई, पैसे लेके। कितना की? दादा, कुछ साथ दो। 300 अद्धी, अद्धी क्वार्टर का मतलब, पैसे लेके। वैसे कहा? इन्हें दारू पिए खातिर बकरी। 2 मिनट चुप रहो, 2 मिनट चुप रहो। मीडिया है ना, मीडिया है ना, अभी सब कर रहा है। एक मिनट, रुको। देबे कुछ हिम्मत है। मीडिया का गाँड़ मराए, जहाँ काम रात हुआ, मीडिया रहा, मीडिया का मीडिया, काम करो, काम करो, ये लो भैया। ए भोसड़ी के ते बैठ। ले ले भाई अपन पैसा। ना माता बकरी। ना बकरी दा। बैठ। माँ बकरी दा। बैठ। माँ बकरी। बैठ, बैठ, बैठ। खरीद ले। बकरी, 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 ये पकड़ो। पैसा दे यार, पैसा दे, हम देबे ना। इसको पकड़ो पहले। कितना है? यार, यार, ए, कहाँ ले तो पैसा यार? ए भैया, ए। अरे, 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 अरे,